हेलो, हाँ जानू। का करता हो? या बाटी, अब हमसे मिला, बहुत एक आध हफ्ता होई, अब हमका दू जने के मिले। याद आवत बा तोहार। पापा, आयो रे माँ। अब चक्कर में, दहेज के चक्कर में माँ बियाह कर देता है। अच्छा, तो आयो रे माँ। तू करबो बियाहवा? हम तो मना करते ही, लेकिन जरूरी करते हैं। हमरे देखवारी वाले थोड़ी देर बाद अइहैं। अच्छा। आयो रे माँ। तो फिर हम बहुत मुसीबत में है यार। अरे, का बताई जान। आयो रे माँ। न मिलबा फिर? तो मिला। चला, ठीक बा। हाँ। ठीक, ठीक। गुड़ीवा कहाँ गई? देखे कौनो मिले? जे अंदर देख का गुड़ीवा बा। देखुआ आवत है, पता ना कहाँ निकल गई बाटे। वहीं आई जइहैं फिर। आयो रे माँ। बवाल ही होई। घर में नाहीं ने। नाहीं ने? कहाँ गई फिर? गुड़ीवा! हे गुड़ीवा! अरे कहाँ चली कि कतौ मरत नाहीं गई? कीड़े बिच्छी काट ले, देख कतौ। कहाँ गई रहे रे? गए रे निपटे। आयो रे माँ। निपटे का हो रे भाई, मारा बे खा। ये देखुआ रहा होता है तो निपटे गए रहे, जा अंदर तैयार हो। जानत हू? का भा? बिटिया के शादी कइ द, जौन ऊँच लंगड़ काना मिले, शादी कइ द। दुनिया बहुत खराब है, जानत नाहीं है, बाद में बदनामी न होए। हाँ, वही हमहू सोचत हई। शादी जौन कइ ले। यही दुआर रिश्ता देखे भी तो बुलाए ही। चाहे लंगड़ा चाहे रहे। लंगड़ा, लूल, बहिर सही, काना, बुढ़ापा सब रहाई, लेकिन शादी ओकर कइ दे। आयो रे माँ। बेइज्जती करवाई। 2 लाख रुपये लेके तबे शादी करे। हाँ। अरे कौनो में चली। आयो रे माँ। खड़ी करा, अरे। अरे भाई, कितनी दूर बा भैया? हाँ, बस, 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 आइए, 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 अब अच्छा। खड़ी करा यहीं से। खड़ी करा, खड़ी करा। लड़किया ना नहीं आई दे। लड़किया कैसे नहीं आए? लड़की नहीं आए दे, तो कैसे हम थोड़ा हल्ला बचावा। लड़की जितना मांगी लड़की ना, पूरी दहेज दे, वो प्रॉपर्टी ओकरे नाम कइ देबे, लेकिन बियाह करावा अगुआ। हाँ। यही आए ना हो अगुआ? हाँ, यही है। अच्छा, चला फिर। आवा। बैठा, बैठा। ए, बोलाओ क्या? बोलाओ तो बैठे। ए, वो सब आ जा, हाथ के, बैठा, बैठा, बैठा। हाँ। बैठा हाँ भैया, तू बैठ। ये बतावा, ये देखात ना कहाँ बा? ये बतावा। हाँ। अरे लड़की एक कान इतना है ना? नहीं तो। हाँ, नाहीं त कानी दवा दी, जौन है, ओका हम नहवाई धोवाई सब चाही। नाहीं, कानी नाहीं। आयो रे माँ। बस ठीक कानी ना बात रहे। है। अरे हाथों लूलू तो नाहीं ना? कुछ नाहीं भैया, ठीक बा। आयो रे माँ। दावतपुर के आया ना, ऐसे पृथ्वीगंज था, क्या हो रहा? लावा पानी ओनी पी भैया। पानी ओनी पी ले जा, ओकरे बाद फिर लड़की देखावा। बिस्कुटवा कई दिन के आई तो मजा ही ना आवत बा। अरे कलई लाए है। अरे, कल के एक महीना के भैया। कल खाए। तो वो का बताई अबे, देखा, कल और जने आए रहन, देखुआ रहे। हाँ। वही में ज्यादा ले आए रहे। अच्छा। हाँ। अगुआ। अरे, कल लड़कियाँ बुलावे, जल्दी से। अरे, लड़की बुलाओ यार। हाँ, रुका, जा, पी ले जा। बहुत दूर से आई है, पियास लगबई करे। अरे, पनिया कई दिन के आ? अरे, अबहीं खर्राहिन पानी आवत बाटे, मदाहिन बिस्किट आवत बाटे। ये सब अमेजन तलबो पानी ना पियावत है, लड़की, पिया जिन। लड़कियाँ वैसे ना होई। नहीं, लड़की ठीक बन लड़कियाँ ठीक है ना? चलो ठीक भैया, लड़की बुलावा। हाँ, पानी पी लेते गिलास ये दे। अरे बुलाओ बे। ए बिटिया, आवा देखुआ रे, आवा। हाँ बिटिया, आवा, चली आवा। आवा, बैठे बिटिया। बैठ, बैठा दो आराम से। आयो रे माँ। लड़की तो बहुत सुंदर है। कहा त रहे लड़की ठीक बाटे। का भा है, ठीक ना है हमार बिट्टी बा? ना, ठीक बा, ठीक बा। बहुत सुंदर है। बिट्टी तोका निक लागे? पापा, ई तो बुढ़ान है। का करी बिट्टी, आयो रे माँ। जवन नहीं मिलत हूँ, हमार नाक कटवाए दे तू, ये भी तो जवन मिला वही के ले आए। अब इस तोका करे के पड़े भैया। हाँ बिटिया, हम बताई तोका, 1 करोड़ का अकेले मालिक है, इनकरे जेब में हरदम लाख 1.5 लाख पड़ा रहा था। कहले एकदम राज करबू तोका, कुछ कमो न करे, नौकरानी बाटिन धरे में। पापा तो लेकिन बुढ़ान बा, अरे। नदी गाड़ा बुढ़ान है ई। अरे बुढ़ान जवान। आयो रे माँ। शादी करे के बा। देखा था आज साइकिल ले देखा ही। बियाहे में पैदल के जान न चला आवे। नाहीं, बियाह में तो मोटरसाइकिल से आए। कवन विश्वास? कितना जब देखे आए। हाँ, रुका। साइकिल लाए। रुका, पूछी दहेजवा देंगे जितना माँगब। लड़किया तो बहुत सुंदर है यार अगुआ। ये तो बहुत सुंदर बा यार, बियाहवा हमार करावा ऐसे। ठीक, ठीक। हमार बियाहवा करावा, हम कहते दहेज में हम तुहू के दे देब 50 लाख रुपया। ठीक, ठीक, ठीक। 50 लाख तुहू के देब, ओकर बाद एकत हो बहनी अपनी जमीनी अपने नाम करब। ठीक। हाँ, हमार करावा। लड़की हमका जच गई बाटे। ठीक, ठीक, रुक जा, बात करते हैं। हाँ, बात। का? बताई? जियो दबावत है, कई कराए शादी। हम काऊ कहे रहे, हम कहे रहे 50 लाख रुपया वो बिटिया गहना लइके आओ, तुसे कुछ लइके नाहीं है, आयो रे माँ। मार खाबा और हमार ऊपर से पार्ले जी बिस्कुटो खाया और हमार समय बेकार किया। कवन पार्ले जी बिस्कुट? पार्ले जी। आवत रही। इतना बढ़िया बिस्कुट होत ना, नंबर 1 पे चलत बाटे। ठीक है, और अब इतना ना हमार भरा, ना तो मारा, मारत मार तोरे घर लई। का कहत है, का मांगत है? कहतन कि 5 लाख, 50 लाख रुपये दे दे और गहना गुहनी दे और पैसा मांगते हैं। और नगद मांगत है का? हाँ। हमका नगदई चाही। तो नगद कहाँ से मिले? ई बतावा, कई तक पढ़े हो? 5 में 5 नाई फेल ही। और जाई बाहरे ले पढ़ी थी, ओकरे बाद बैग टांगी चली आई घरे। हाँ। खाना वाना बनाए लेथू? खाना नम चट्टी। पापा के देखा। हाँ। देखा हमार बिटिया बने खिए, हृष्ट पुष्ट मोटान है एकदम। तोहका बने खिए तो बुढ़वा जवान हो जाए। कह दे। हमका इतनी बड़ी मोबाइल चाही और चढ़े वाली स्कूटी चाही। ए, हम तोहका भी देखा। का लाई है देखी? देखी आई। ए, या, या। हार ले आई है। बिटिया, 10 रुपया वाला हार लेके आई हैं। अरे, 10 रुपया वाला ना होई। तब केथा के हार? ई सोने के हार है, सोने के नौलखा हार है। नदी गाड़ू तू आई है, हमका सोने के हार पहिरावई। 20 रुपये कबे हम में खरीद के आई है, हमरे पापा पैसा दे रहे हैं। बतावा, सीधी सीधी बात, हमार टाइम जिन बेकार करा। हमका 5 लाख रुपया और हमरे बिटिया के स्कूटर और एक मोबाइल और गहना गिठी देत है कि नहीं तो भाई मारत मारत लई चलत तोका हम। एस करा, हमरे लगा अबे यही बा, एका ले ला। नहीं, एका ना लेब, लई अपन। बियाह ना करबै। असल लइके आई, हमरे बिटिया देखे रोज जवान जवान आ सकतो है, बुढ़वा ना आई। अरे हम पूरा घर नाम कर देब तोहरे बेटी को, लेकिन सदिये कह दे। नहीं, पहले नाम पेपर ओपर सब, पहले सब। अरे ये बतावा, कतो चक्कर ओकर त ना चलत, तू दहेज इतने मांगत हू। भगवती गाड़े त देई प्रसाद। केस प्रसाद हमका देबू? अरे दे तू चाटई वाला प्रसाद। हाँ, हाँ। ये लागत है, ये गए रहे दर्शन करे, प्रसाद ले आए बाटे, दे हमका। देखा प्रसाद। अरे लड़की बहुत निक बाटे। हाँ, ले आओ प्रसाद, ले आओ। अरे राम, अरे राम, अरे राम, अरे राम, अरे राम, भाई साहब, भैया, भैया, तोहार बिटिया बड़ी मारत हमका भैया। जवन मांगा बाटे, उ देते हैं, दई दे बियाह, दई दे। तू आइया चाटे के मांगई। दिखाई आई है हमें कि बियाह तू आई हमका नासी दिखावई। हाँ, तो तू अबे दई दो। तू गाड़ू, अबे तू भागा नाई। अरे, काहे के भगावत है? इतनी दूर से आए बाटे बियाह करे तोरे साथे। बियाह हम करत है, जौन मांगत है तौन दे दे, चाटे का मांगत है रे? अरे, चाटे के हम कहाँ मांगत है? चाटे तो तू मांगत ही हो। अरे, अरे, ये का करत हो? अरे, पापा पीछे हटा तू। अरे, अरे, का करता? अरे राम, अरे राम, अरे यार, अरे राम, अरे, अरे, अरे राम, अरे राम, अरे, अरे, अरे राम, अरे बिटिया, अरे बिटिया, और मार, अरे मार, अरे मार, अरे मार बिटिया, और मार बिटिया, और मार। पापा। हाँ बिटिया। जहाँ हमार शादी करे, इतनी बड़ी एप्पल मोबाइल चाही, इतनी बड़ी। आयो रे माँ। ठीक है स्कूटी। अरे, हम तो कहे हमार शादी होए, लड़की निक बा, लड़की उ हमका लागत फराड बाटे। तू इतने झाड़ू से मारे सरे मोर बनिया। तो दहेजे नहीं ले जाओ तो का पउबे? अरे, ले तो घर लड़की ना पउबे। ले तो घर आए, कहा तो चप्पल जूता पउबे। अरे, उ तो कहा तो 50 लाख रुपया नगद चाही, सिकड़ी चाही, अंगूठी चाही, इतना बड़ा एप्पल के मोबाइल चाही। कहाँ से ले आए के देई मोबाइल एप्पल का? ए, जौन मिठाई लाल बाटे ना, हाँ। ए अगुआ है ने, हमका उनके यहाँ लड़की पसंद करत रहेन। हाँ। ई बतावा, कर चक्कर चलत बा का भैया कतौ? अरे ससुर के नाती, तू जानत ना, यह घोर कलयुग चलत बा। अरे, वो जमाना चला गा। हमार सब साइकिलिया भैया वही छूटी बाटे। ए सारे भाग जा, ना त हथवा गोड़वा तोड़ डरिहैं, आ कनवा में जवन आटे लोहा गरमाई के डाल देइहैं। यही हमका फंसाए दे रे भाई साहब। वो सारेन बहुत खतरनाक हैं, कितना मिली तो गोड़ काट लीन हैं। अरे का अगुआ, हमका ये करउबा? हमका तो सही बता रहे हो। मिठाई लाल कान के आवत जा। अब बुढ़ाई दाई सोचे रहे हमार कपड़ा धोए, और ओकरे नाम पूरा जौना जमीन जायदाद करी भैया। और लड़किया कहत रहा कि बहुत मारे, चाकर लगाए। बहुत झाड़ू मारे भैया, बहुत मारे हमार। ऊ जमाना लालची होई गे बा, आज जमाना लालच में बा। अब तक तो लड़के वाले लेत रहे दहेज, अब लड़किया वाले दहेज मांगत हैं। अगर लड़की नाहीं बाटे तो निर्बसिया जीव्या सारे। ए भैया, बहुत मारे सबके, तबे दहेज 50 लाख रुपया, एप्पल मोबाइल, सिकड़ी चैन, अंगूठी। हमारी आज तक मांगत रही भैया। अब ऐसे करा जा, ऐसे पतली गली से फूट लेत जा। भागा भैया, भागा। नाहीं तो भाई ये कुकुर उकुर लोका दे, ये पेल के मारा।